हिलावा मत मुड़िया भैया, बैठा रहा काहे से। तनकी मर्दवा हीरो के नाही कटा है यार, यार, ये। बरवा जब चाही चुआ तो हम कितने मेहनत करब भैया। ए सोनुआ, हमरो बरवा कट जाई। बस चाचा, 5 मिनट बैठा, तुरंते तोहरो काट देते हैं। बहुत बढ़िया करे हैं भैया, सब बाजारी में सैलून खोल के लखत हो, तो यही घर ही एकदम मेला लगाए है। चाचा, तोहार आशीर्वाद हो, ग्राहक की कमी ना रहत हमरे यहाँ। नहीं, ग्राहक तोरे बहुत हैं, बढ़िया हो, खाओ कमाओ बढ़िया, सेहत ठीक रही। हटा भैया, तू हटा, चाचा बैठा, जा भैया। हे पकड़ा, टोपी उतारा। बरवा तोहार पकी हो चाचा। हाँ, हाँ, हम बहुत पकी गई भी। दढ़ियो बनावे को, खाली बरवे काटे को? नहीं, बरवे काट। को भैया, बार कट जाई? बस भैया, 2 मिनट बैठा, काट देते हैं। चाचा, कायदे से बैठल रहा हो, लड़कियन के हिलावत काहे है यार? कट गए भैया बरवा। बस कटी गए भैया, 2 मिनट और रुकिए, कटी गए हो। को भैया? का भैया? तू कबो अपने जीवन में गदहा उदहा के बार काटे है कि नाहीं? नाहीं भैया, वही चाचा के काटे के बाद पहली बार काटा। ओ, मतलब हम गदहा है? ए, गदहा है, तबे न हमें काटे बदे। हट, मतलब हम तो इनके बरवन कटाई। कटा ले भैया।